ह्या फागुन में, ह्या फागुन में बुढ़वो देवरा लागई फागुन में। होलियो नकचरान है। अब की तो सुखिया बाई क ना भर दिहन ओड़ी मन के रंग तो कहो का। तब की रमा हमरे तो इतना पोति दिहे रहे, इतना पोति दिहे रहे कि हमार सनो किलिए हेराइ गया। चली बाऊ माज ली, इतना कुल लिदगुर धरे बैठी है, यका फींच धोइ ली। हाँ, कामे से तो छुट्टी नाहीं मिला, जतना करो उतना काम है। अब चुपाई मार सूत जाओ तो कुछ नाहीं है, करती रहो तो दिन भर नाहीं वराई। अरे हे झिंगुर के मेहरारू। अरे रे मोरी मैया, आ दादा इनके जैसा लाज शरम नाहीं है। मने या गाँव के जेठ लागे हो, हम इनका भाई लागे, हमरे लगा चला आए। हम्मै का जब ये नाहीं लजात है तो हम काहे लजाई? का किहा जाई पनिया? पूछती हो तो बताइ दी था। अरे हमरे मलकिन चली गई नैहरे, उनके बहिन का गोड़ टूट गया है। तो कलिहाँ उन्हीं अपने मलकिन का छोड़ के जब आवत रहन, तो रहिया मा गोलुआ माई देख लिहे रही, तो कहीं कि लइ गए रहो अपने मलकिन का कहूँ का? तो हम कहे हाँ लइ गए रहन, उनके बहिन के यहाँ छोड़ आयन, उनके बहिन का गोड़ टूटा है। तब कहीं अच्छा ठीक है, तब आज संझा क हमरे घरे खाइ लिहो, तोहरे मलकिन नाहीं। अरे यहाँ तो बनाए रही पनीर के तरकारी और पूड़ी और भात, अब पकड़ के औकात से ज्यादा हुमुक के खाई हम। हाँ, तो रतिया मुँह मेरा हाजमा बिगड़ाई कि दौरी, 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 तब से हम सारे टटिए जाइत है। ये से का करे खाए लियल गए? अरे अब का बताई, अंजय माई, अंजय बाप, अंजय हरै शोक संताप, इतना तो खाए के नाई रहा, पछतात हई। अब तब से हमार ऊ मेर का हालत खराब होइ गए कि का बताई। काल तो वह खवाए रही, जबकि मलकिन हमरे खाना बना के गए रही, दाल भात तरकारी कुल बनाए रही, तो वही हुड़ुम्मा में थोरे खा के चली गई, तो ढेर खाना बची गए। तो हम सोचे रहन वह सादा कच्चा खाना खा के सूत जावे। अब वो राही जब पनीर के न्योता ले ली तो हमरे रहाइश नाई रहा, तो अपने मलकिन वाला खाना तोप के चला गए, खाए आए ताला वाला लगा। इतने घड़ी भर बतुआत हो, इतने में तो छूट जात रहा पेटवे। अरे पनिया भर देती तो नीक रहा। अरे हमार जेठ लागो, हम कैसे पनिया भर दी? अब ऐसन कुल बात है कि नाई है आपके वह चली गई नैहरे तो हम ही के यहाँ खाए लेकर खाए लिया होते। अरे हम भर ली था अपना। अरे बाप रे बाप। अरे बाल्टिया में से झम्मा से निकाल लियो, नला नाई चला पावत रहो, वही सम्मा बर्तन धोआ के दादा टटिया सटिया लोटा। बताओ लेके सामान नुकसान कीने। इतना तो दादा इनके तमीजिए ना है कि इनके लगे जाब ना फर्ज रहा, चला आए झम्मा से भर के लेके चला गए मेहारा। घबराओ ना, जतने तू एक बाल्टी पानी हमार नुकसान किहे हो है, अब हमार सर पे लगला बाल्टी माजे के पड़ी, उतने हम बिना बदलवा पूरा कहरे रहब नहीं। आवे तो तोहरे मेहरारू, या जात हम गोलुआ माई घर मा पनीर हल्का खात हैं। अब उनका बुजुर्ग मर्द परदेस रहत हैं, उन्हें वैसे नहीं मर्दी मर्द घर मा हलावे चाही। कछु तो दाल मा काला है। मेहरारू नैहरे गई मारी पकड़ निहाल हैं। सबके मेहरारू लगे लौचियात हैं। घबराओ ना, मिले तहार मेहरारू तब मजा आई। ना उन्हें भर दिहन तो कहे का। हलुकात है जरा। बड़ा ही आराम मिला। अरे, ई झिंगुरक मेहररुआ दखिनहिया नेवतो नाई लिहिस। लियतो ही तो यस कहा थी कि तब हमरे ही के यहाँ खाए लिए होते कलिहाँ। ये नाई कहा थी कि तब आ सजोक हमरे यहाँ खाए लियो। अरे, कलिहाँ तो हमार नेवता रहबे किया पनीर पूड़ी गोलुआ माई के यहाँ। बड़ी चालबाज कही। अब लाओ धोई वही निकरी। ये तेरी के जुलाब उलाब काव मिलाई दिए रही। कदम झौआ भर मीठा सोडा तो नाई झोंक दे रही तरकरियम। कुछ हुए, गोलुआ के मम्मी बड़े प्यार से खियाए रही। वो मुस्कियाए मुस्कियाए गोट्टे गोट्टा लद्द लद्द दिए। आहा, मारी तो डारी हगवा हगवा, लेकिन ये है कि खवैबो किया रही वैसे। धोई ली निकरी। अब और एको चानस ना लागत तो निकरा मरियन दौड़त दौड़त। बताओ ले, अपने बहिन के यहाँ से हम पैदल चली आए, लेकिन एक दिन हम रहू नहीं आए। अरे कम से कम टेम्पो से जहाँ तक उतरन वहाँ से तो रिसीव कर लिया था। चलो जाए दियो, हो सकत है कामे में बाझा हुआ, अभी कुछ हवा ववा रहा चपरवा परवा। और बहिनियो हमरे नहीं आई थी, तनी भर चोट का लाग रहा कि गोड़वा टूट गया, गोड़वा टूट गया, खरोच भर लाग है। हाँ, हम तो एकदम से सत्यार जाने लिया अपन अकाज के वैसे हम गए रहन, मरद हमार खाए बिना वैसे मर गए। 3-4 दिन भूखे कौन में निभाए हुए हम ही जानी था। वह देखो, वही हगागी पकड़िया है, वही गोलुआ के मम्मी घर की ओर से आवत है जात है। तो हमहू दखिनहा होई, दखिनहा आग लगावम नंबर 1। रहिए जो ही था तोहरे मेहरारू का। जतऊ हमरी घर की कहीं नहीं और मिली, तब बिना भरे रहब नाई। ये छीने रहो, गोलुआ के मम्मी के यहाँ खाए सकत हमरे यहाँ नहीं। दीवाना भा है गोलुआ के मम्मी। एकर मतलब गोलुआ के मम्मी के अंदर कौनो क्वालिटी है। आखिर तब तो वही दिना संडासे जाए कती पनिया भर के हमरे घर से भगे। बुजरऊ नहीं का मर्द बम्मई अपना जौन नक्शा मारे थी, उनका कुल नक्शा हम छोड़ा लिया। हो देखो, आधे रहिया चली गए, फिर बौरा के लौट आए। जाए खम्मा बाहर है। ई गोलुआ मम्मी इम्मा बौरवाई जा रही। जतना गाँव देवर पहुना है, कुल वहीं लाइन आवत है। एकर मतलब हमरे लोग कत्थू लायक ना आई है। अब ऐसे आगे और ना लागत तो नीक रहा। अब एकदम हल्का होइ गया। चली अपने गाँव के सजोनस कहि दी, आज लावे ठर्रा, मारी का पौआ सोई जाई, मेहरारू ही नहीं हरे। हाँ, रहत ही तो वैसा नहीं चीखक मिलत। ना आए वाए जइहें तो फिर ऐसन मौका ना मिली। ना हरिस लागत है नदी गाड़ू, हैजा गाड़ू, जौन हमें रिसीव नाय करे आए चौराहा तक। हमें तो लागत है कि कहूँ कहूँ पटा वटाए तो नाय लिही। जवन मरद मेहरारू के नैहरे आम खुश होई जाए, जान लो कुछ दाल मा काला है। एक तो इतना बड़ा ई गाँव है कि हाली घरा नाहीं हमार आवत है। दुई पुरवा के एक्के गाँव है, हाँ? दादा, बहुत मेहरारून से सुनी था, कहे नहीं कि हम तो दादा नैहरे के नाव ले ली था, तो हमरे मर्दू कहा ना, नहीं नैहरे नाहीं जाए क है। हमरे एक जने नदी गाड़ू, हैजा गाड़ू मिला है, जैसे नैहरे के नाव लिया, तैसे मारे खुशी फूल के कुप्पा होइ जात है। अब हम जाबे नहीं करब हाली नैहरे अपने। बताओ जाने हैं, हम्मे आने नाहीं आए। हे देखो, हियाँ हम एक गाँव से दुई गाँव पैदरे पैदरे चल के आए हैं, और ये नदी गाड़ू सूतत हैं। हम सोचत रहन कौनो कामे हमार मर्दा फंसा होई, हम्मे आने नाहीं आए। रह जाओ तो बन हुमकी त पीछे से। लेकिन होइ सकत है कि इन खेतवे तो इस काम कई के आए हुआ, हारा लाग गए हुआ, सूति गए हुआ। अरे हाँ, हम रहन नाहीं, खाना पानी मिलत नाहीं रहा सुतारे अन्हा। पहले अन्हा खाना बनाई, ठीक है, पहले हलिया चाल ले। हे, हे, अरे उठो हो, हे, अरे हम आइ गए हो। ये दहिजरू नहीं का उठत नाहीं है। अहो, देखो जुतवा पहिने पहिने सूतत है। बड़का बेल अप टू डेट बनत है हीरो। इनके कुल हीरो बनब हम निकाल लिया, हे। अरे, ये आइ गयो तू, इतने जल्दी? हाँ, काहे? काहे इतना घबराइ गयो तू हमरे आवे से? अरे, काहे घबराइ जाब? आइ गयो तो ठीक है। हमार कहे के मतलब रहा, जे बहिनी औरे होने औरे जात थे, इतने हाली तो नाहीं आवत, कुछ नाहीं तो एक हफ्ता तो रहे ही कर रहा। अच्छा, मने 2-4-10 हजार दे आ रहे हमरे बहिनिया का हमार खर्चा वर्चा। इतना महंग फोन लइके और हथवे में सुता रहे टर्राई के घोड़ा बेच के, चाहे जे लइके हाथे में से चला जा, जान ना पहुँचे, 20 आकर गोहरान चिल्लान है, तब जागे हो जाएगा तू। तीन मोबाइल ऐसे पहले जब से हमार ब्याह गौन भय हेरवाए भयो। है, हम कस के पकड़े रहन, कनो में ईयरफोन खोसे रहन, जैसे केहू लइके जाता गनवा बंद होत, तैसे हम जान जाइत। अरे केहू से बतुआ तो तू आ रहे हो ईयरफोन लगा को, हमें देख के सुसुई साथ ले रहा हो। अरे यार, हम ऐसे कमजोर होइ गए, तू पहुँचते हमें गियर में लगी हूँ। हाँ? यहाँ हमार पेट खराब रहा, हगत हगत जान चला गया है, हमरे तांवर आवत है। ई काहे हो? काहे तोहार पेट खराब होइ गया? हाँ? बताओ ई, केकरे के यहाँ पियले हो? अरे तोहार चाकद्दर हो ना, आदत है खराब, यार बार खाए डुडवाए तो बहुत जानत हो। अरे हम कहूँ केहू के यहाँ नाहीं खान हुआ, जौन तू अपन खनवा छोड़ के गए हो, बस ये वो ली लिया। तब बनाए नाहीं ली लिया कर, हाँ, दुई रुआज। ये सब मेहरारू ना रहे तो हाथ में टांगड़ा लाग जा, खाए बिना मर जाओ, लड़े दाई हो, बनाओ नाहीं नाहीं हो। एक तो हमार दिमाग खराब है कि बहिन हमरे न उनके नास के सुतारे हाथ टूटा रहा, न गोड़ टूटा रहा, तनी भर बिमुच गया रहा, बहिनी लागत है टूट गया, लागत है टूट गया, चली होती, चली होती। अरे तनी भर हरदी वर्दी बूक के पीस के, प्याज व्याज ठोंक ठाक बढ़िया, तावा पहिया गरमाए के, करुक तेल वेल मिला के, और पट्टी बांध लिए होती, टघर के ठिकाए गए हड्डी सड्डी उनके। झूठ है, बोला लिए रही, कहूँ टूटा है ना फाटा है। पहले अपन डॉक्टर का नाई देखाई, तुरंत लबसे या बहिनी हमा लागत है टूट गया, चली होती। हाँ, हमहू जानी दादा टूट गया वही। ओ, अच्छा ही बताओ, गोड़हरवा पेजिया बैठा हो कि नाहीं हो? और जौन कह रहे कुरियावा छवा डारे हो, बसवा पाए रहो कहूँ? नाहीं, तू नाहीं रहो तो कहाँ बांस वांस पइबे? तब तू कहाँ नजारा छौंके हो? हम नाहीं समझ पाए थे, दुई रोज हम घर नाहीं रहे, तू किहौ का हो? अरे तो कहाँ कई दिन तू नाहीं रही हो? दुई रोज माने का हुआ था? एक रोज तू गईबे कि ओके दिने छोड़ दियो, गरहन चौराहा तक टेम्पू कइके तुहाँ बैठावे, फिर वहाँ से आन पान पत्ता खाद दू जने भेटाई गए, बतवाने उतवाने दिन पूरा बीत गया, रात सूत गए। अब आज हमार पेटवे झरत रहा पूरा दिन। अंट संट कान का लीन लीन पेटवे झरेला। की कह रहे हो? कहूँ जे हमसे सुंदर उन्नर रही हुआ खवाए हुआ कुछ। अरे तुमसे बढ़ी के किया है? हाँ? तुमसे सुंदर किया है? इतना फैशन से तू रहा, तू कट्टी ब्लाउज पहने बढ़िया, टीका लम्बा वाला लगाए, मने कमन मेहर बात कही करत हूँ। हमें तो नाई लागत कि तुमसे स्मार्ट के गम है। और हम ना जानत रहन यार, ना ही तोहरे बहिनी चोटान रही, हम अपने देखे चला गए होइत। तू तो आओ बाद इतना हमसे हिसाब लियो थी कि पूछो ना। तोहरे ही नाते हम चली हैं, हुआ हमार जीव नहीं लागत रहा। मार दे का तो ऐसे छड़ुआ ना छोड़बे, एक रात का ना तू हम अकेल होए देब, कब्बो का जाने हो। अरे तू तो वैसन बोले, तू जान पर थई नरई छिनरई, हमें कायदा ही पकड़े ही। ऊ कुछ हुए, जौन मेहरारू मर्द के छोड़े में परकी ही, छोड़ छोड़ नैहर करिया, बहिनी उरे करिया, मम्मी उरे, फुफू उरे, ऊ मर्द हर बार दीदा छौंके लागत हा। अब तो हमार बियाह भए 6 साल होई गए, कचानो तो होबो। ए, ऐसे अगर सब कचाए लागे ना, तो ई जौन मर्दे मेहरारू रिश्ता चला जाता 70-80 साल तक बुढ़ौती तक, ऊ बीच में मुसंडी जाए। ऐसन करो, सड़िया में पिना लगावे के बजाय ना, तू वही अपने अचरवा में हमें टंगियाए रहा करो बानी के, तब तो तुम्हें विश्वास रही। ऐसे अच्छा है तू मोछिया और बढ़ाई लो, तोहरे मोछिया में अपने अचरवा टंगिया बांधे रही तो ठीक आई। जहाँ कहूँ यार वार यार मेरा घुस के कोशिश करो, तहाँ नोच उठा तार मोछिए। का यार, मोछिए के पीछे तू परी गई हो। हम अब की मारे सौ के राख का लेहन कि तू जब होई तब मोछिए मोछिए करबू, अब की सफा चट्टे करवाई लो। अच्छा सुनो, हम तोसे कहे रहन कि कुल काम छोड़ दियो, चली जाई, हम प्याज मोल लेके खाए लेबे, लेकिन बरखा महीना आवे वाला है, छपरा जरूर छवाए दियो। गर्मी में पक्का वक्का खपड़ा वपड़ा कुल धकी, वही छपर में बनावत पटरियात खनवा। अब यार जानत हो बरखा आई, अपन वही छपरा छुपरी जब छवाए रहबो तो बढ़िया वही बरखा में अंदर बैठ के बनइबे, हवा बयार लागा करी। अरे तो कही तो है कि बसवा का इंतजाम ना होए पाना, तू रही नहीं। इतना तो गाँव है, सबके बांस है, तुम्हें केहू घरे बांस नहीं मिली? हाँ? हम लेके जाबो का तू बसवा आने? अरे चली जा तू, तू मांग लो तू, तुहाँ गाँव कुल मेहररू बहुत मानत ही, नाई रही तू अपने बहन के यहाँ चली गई, तो जही रहे तही तुम्हें पूछा हमसे। अच्छा, और तू तो जौन मेर के कुल हमसे बतकही करत हो, जान पड़ता गाँव मेहरारू से तोहार भेंट है नाई भाई। ये हमरे ना जाए के बाद तू गाँव कुल मेहरारू से भेंटाए गए हो का हो, जो ठौरे ठौर सबे पूछी हमार हाल चाल तुमसे। एकर मतलब देखो चोरी छिपत नाई सामने आए जाता, अपने भाग दियो तू। लागत है डुडुआत रहो गाँव भर मेहरारू लगे तू। अरे हम कहूँ कुछ नाई, जब तुम्हें छोड़ के आवत रहन तो बहुत जनी कही है कि कहाँ बाऊ, कहाँ बाऊ, बस ऐसे मोटरसाइकिलिए से चलते चलते बताए दिहन, गई बहिनी उरे, गई बहिनी उरे। अरे तोहरे बात बदले बहुत ढंग है, हैं? बहुत ढंग है तोहरे। अच्छा सुनो, हम जाई तो कोठरी में अपना एक बैग धइ देबो, बताओ केकरे किहाँ बाँस माँग लाई। जौन बड़ा तू कान का व्यवहार में बनाए रहत हो यार, दुइ जने का सुपर सुरती खवैबो, बाहर वन्हे पानी मीन बुकार, अब कहूँ बाँस माँगे के हिम्मत नाहीं, माँग लेओ पाए जाओ, और पैबो नाहीं करबो तू। हमार व्यवहार देखो गाँव मेहरारू से कितना, अब जैसे जाओ तैसे जुरता है बाँस मिली। तो चली जाओ ना, गोलुआ के मम्मी के लगे ढेर बाँस है। अरे लइ जाओ, हमार पर्स हमरे कोठरी में धइ दिहो, और हम ही लगाए जात है। माई दादा कोरोना में पुटुक गए, घर के जिम्मेदारी नाहीं समझत हो, बिना सास ससुर के घर होई गए, मलकिन पुरखिन हम होई गए, जिम्मेदारी हमरे ऊपर है, और रात के रात हमरे नींद नाहीं आवत, बहिनी ओरे से हम भागन है। जथनिया दियो हमार पर्स, ताके झाँके कोशिश हम ना करो। हाँ, गाँव में चार ठो बाँस नाहीं माँग पावत रहे। एक चीज तो गड़बड़ाई गए, हम पूछबे नाहीं किहनी कि कवन गोलुआ के मम्मी। यह गाँव में गोलुआ एक नाहीं, दुई नाहीं, 10 हाँ। दिमाग नाहीं एको काम करत, हम घर से इतने दूर तक चली आए, एक तो महाभारी गाँव है ई, अब हम कौने गोलुआ के मम्मी खेर ली? एक जनी अगर अपने लड़के के नाव धराए तो 16 जनी वह नाव धरावे तैयार नहीं है। हाँ, हमरे तो लड़के वाले दिहे दो तो हम ऐसा नाव धरा दे जौन धरावे लायक ना रह जाए। सुतार नाव धराओ तो 72 जनी धराई लेथी। इससे जान परी कि नाव धरावे अपने मन से उते नहीं है। हम तो परेशान होइ गए आज, केकरे घरे घुसरी आई जाई। अब की तो दसों घरे पूछी। हाँ, वनहु वैसे रहे नास भाई, नहीं हमें फाइनल बताए पाए कि कौन गोलुआ के मम्मी। लाओ ना हो ऐसे सीधा जाई। हाँ, यह गाँव कई जनी के बाँस है, कौनो जरूरी नहीं है गोलुआ के मम्मी से मांगी। जब हमरे इतना बड़ा कंफ्यूजन हो गया कि गोलुआ के मम्मी हुए के, दो तीन जनी तो चीन्ही था, लेकिन अब पूछ परी तो, अरे बतौते सुथारे, न जनी केकरे प्यार में खोवा रहा था, उनका दिमाग नहीं सही रहता, को हम का बताई। अरे दादा, ये तो आई गई अपने बहिनी ओरे से, ये हमरे घरे कोरिया का लपकल आवत ही। अरे आवे देव, आवे देव। एनही तो हम अगोरत रहन ददई कि मिलाए कहियो। अरे हम रहिया देखते रहि गयन, तहन ऐसी मनो गई नाई अपने घर आज बहिनी ओरे जब लौटी। हमरे ही घर की ओर लपकल आवत ही। हे, अब्बे ना हम दुनिया भर फरब आज। लाओ हम सोई जाई, सो बहाना मार ली कि जने आवे तब हमें जगावे। ये दादा, ये तो सूतत ही हो। लाओ जाई गोलुआ के मम्मी खेरी। हाँ, ऐसन ऐसन मेहरारू ही दिनम घोड़ा बेच के सूतत ही। का जाई नाम जगावे फालतू। ये मोरे मैया, अरे दादा रे, ये तो भाग गई। सोचत रहन भर पेट इनसे हम चुगली बतुआए का अपन मन हल्का करब। आ दादा, हम तो सोचे रहने अम्मा जगाई हैं। हे अल्लाह, हम अपने बुलाई। हे, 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 अरे हे, ओ बहिन जी, हे। का बुलाई हो? अरे, उ जैसे हमें लागी, इससे पहले हमरे घर पर यहीं आए रहे हो अंगनवा में। हाँ, आए रहन, लेकिन जब तुम्हें देखन सूतत तो हम घूम पड़न। हमें आटवा लाग जैसे क्यों आए रहा, तो जब हमार अखिया खुलाई, तो ऐसे गुजरत तुम्हें देखन, तब चिल्लाए के बुलाएन, हम कहेन, "दादा, कौने कामे आए रही, कब हरौती नहीं।" आओ बहिन जी, बैठो। कौनो कामे आए रही हो? हाँ, हाँ, कमाए ना रहा तो का कराइबे करी, कमाए रहा तब आए। हमें तनिक चाहत रहा चार ठो बाँस। हमरे एक जने हैं, जतना सुझाव वतने करिहैं। माई दादा जब से उनका मरे, तब से वह इतना निश्चिंत होइ गए हैं, इतना निश्चिंत होइ गए हैं कि जान पड़त है कि ऊपर से उनके लोग करत हैं कुल। अरे बताओ बहिनी, वह चार ठो बाँस नाई गाँव मांग पावत रहे केहू की, हाँ, हम ही मांगी। दुई रोज का बहिनी औरे का डोली गए कि एको काम नाई भय। एक रोज कहा था तो छोड़ते में लाग गए, पूरा दिन वैसे बीत गए, रात के सूत गए। दूसरे दिन कहा था कि हमार पेट झरी पकड़े रहा, पेट झरत रहा। का करें भली भइल नाई जनतिउ। हम जब सुनेन कि हमरे बहिन के गोड़वा टूटी गए, तो हम खनवा खायन नाई हो। और अपन वाला अन्य परोस दिहन, खाए लीन अपना, इतने लइका रिया बरिया मने दुई कौर कैसे घुसकायन, ओकरे बाद वैसे तोप के धर के चली गए। हम कहे नहीं, सजो के दोहरिया खाए लियो, बनाओ ना नाई परी, चलो तहार अच्छा है। तो बहिनी, हमें लागत हुआ बासी कुसी खाए नड़गा मकई है, दिना भर कहा था झरा पेटवा। अरे बहिन जी, उनके पेटवा नाई जाना तू काहे झरा है? नहीं हो, हमरे भतारे खाल तुहे कैसे मालूम है? कहूँ तू ही तो नाई जात वात रही उनके लगे। अरे दादा, ई का कहत हो बहिन जी, मने वो जेठ लागा। उन्ना हम देखी थे दादा, हमरे मुड़े पर से अचरा नाई गिरा पावत की गिराए दी। हम नाई उन्ना देखा झांका कर, हाँ? वो नहीं, हम अपने नला पहिया बर्तन माजत रहन, बाहर वाले। और ये खांची कपड़ा धरे लड़कन का ले दूर बैठी रहन के अब धोई फींचा। माजक बाद, तब तक बहिनी बड़े जोर जोर आसा रही हो। बस आए दादा, कहा था, "पानी ले पानी।" हम कहे, "दादा, अपने मन में सोचे नहीं, मुँह अपना कहन कि जड़ासा रहे कि घरा ना पानी भरे।" तो बस उहे जौन बर्तनवा धोआ कत्ती धरे रहे, में टटियावा लोटवा दादा घुरियस के पनिया लेके भागे। तो इतने पाए अपने बरबराए लागे। हाँ, कहिन कि गोलुआ के मम्मी पनीर खवाए दी, हमार पेटवे खराब होई गए। अच्छा, वही अपने बरबराए लागे कि गोलुआ के मम्मी पनीर खवाए दी, हमार पेटवे खराब होई गए। कि तुही कुछ पूछे होबू? जाओ दादा, जेठ बढ़ाई किए बोली पावत है, बिना तोहरे खोदे बनाए इतना कही है। औ उ छिन्नू गाड़ू नहीं का हमसे का कहत है कि वह खनवा खा लियन है। तो हमहू सोची थे, चलो अच्छा हो सकत है बासी कुसी खाए लिहिन, गड़बड़ाई गए हुई पेट। हो, उनका सुनरका का हीरोइन के हाथे का पनीर पूरी काटा था। आपन मरद भेज दिए ही परदेस कमाए, दूसरे मरद पर डोरा अब्बे चली था, अब्बे उन्हों खबर लिया। पहले तो अपने अनके लिया सगल कू का, तब उन्हें बदियम थप्पड़ आई बुजरक। अरे देखो बड़े जने समान नाव वाव ना लगायो। हमरे मुँह से निकल के बहिन जी देखो गोलुआ के मम्मी से ना हमार नाव लगायो। नाई दादा वो इतनी हीरोइन बना थी अपने। बुजरौ नहीं का वो हीरोइन बना थी, हीरो हियर थी। हमार मर्द है वन्ना हीरो लाग रहा और केहू मरद का ना आई पाई। बचे हुई है कि इनका दुइये परानी है, मेहरारू एहर ओहर होई जाती रहत है अकेले। अरे नाई जानती हो बहन जी, दौरी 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 दौरी, अरे चार छह राउंड से ज्यादा गइन है सिवाने। भला है दादाजी ये था। अरे भली भली तनी शुभ शुभ बोला, का चाहत हो, मर जाता का हगत हगत? अरे नहीं बहन जी, काहे दादा हम ई कुल सोचब? अरे नाई जानती हो, अरे उन्हें खुदे सोचे के रहा कि हम भयो लागी दादा जेठ बढ़ैता होइके नला पाए नला छुई नहीं। और हम का किहन जानती हो, पहले तो वैसे मग्गा लेले पानी से नला धोएन तब छुएन कि चलो दादा जेठ वेठ होइके छुएन जेठ बढ़ैता। अब यहू ना कहा बूढ़ ठिया, अबहीं जवान है जुहान है। का चाहती बुढ़ाई जा ना जवान रहा, अभी हमरे एको लड़के नाई भए। अरे अब हमसे का उल्टा बोलती हो? गोलुआ मम्मी से तो नाई जाके उल्टा बोल पावती हो, जब बताए दीस कि ऐसे नखुरात हो। गोलुआ मम्मी तो जौन नाई तौन कही डार। अरे कहा था बढ़िया लद्दा लद्द पनीरिया गिरावे थरिया में, और कहा था नरम नरम पूरी, अब बताओ रहा। हाँ, यस पियले हुरे की खात खात हगी मारे। तब बस सुलंठा जूता पहिन के सूता रहे हीरो बन के। सोचे होइहैं फोन फान आवे बदे रहा होइहैं, जुरते भगता, वो सब जूतवा पहिने परत घंटा भर, तो जूतवा पहिने पहिने सूता। अच्छा ठीक है ना, हम चली था, अब हमारे एको मेर के जीव लागत नाई है। चल के पहले उनका खबर ले आई, बास जा अपने गाड़ी। अरे तो देखियो बहन जी, हमार नौवा ना लगावे, हमरे डरे लागत है। नाही, तू निश्चिंत रहो, तहार नौवा नाई लगाई। मने दादा, तहार नौवा भला लगाई बा, तोहरे इतना निक तो मेहरारू पूरे गाँव में नाई, इतना नेकी काम के हो तू। तुहाँ वाला अच्छी मेहरारू हर गाँव में जरूरत होए के चाहिए, अब तो मर्द हमार हमरे हाथ से निकल जात। भले बताए देहु तू। वह तो हम चाहित हो तोहरे घरे कटर जुच्छी। मौज से खाली दुइये परानी मस्कत हैं। तू कम्मा हयू, कट्टी ब्लाउज पहिने घूमत ही हीरोइन बनी के। हमरे लोग का पहिने के बदा ना होता तो दूसरे का वही आपस में लड़ा के कटाए मराए डार। एक गोलुआ के मम्मी सुखी ही गाँव भर में, एक तू। उनका मर्द बाहर से कमा के रुपया पैसा दिया तो है पहिना तोड़ा थी नीक नीक। और एक ठो तू ही बुजरो मर्द के दुलारी। दोनों जनी हमरे आँखी में गड़त रहू। अब कटऊ मरऊ। का बात है, अबहीं मलकिन हमरे बँसवा लइके ना आई लौटी? तब तक लाओ देखी एकरे तरफ कै बाँस के काम है। यहो तो आखिर चुअत है। एक बाँस के जरूरत यहाँ परी। ओ, हे, एक बाँस के जरूरत है हरिया परी। ओ, यह हुरवा पे एक बाँस के जरूरत परी। ये, और एक बाँस के जरूरत ही तोहरे पिछवाड़ा परी। अरे यार, ई तू काव कइ डारू? नदी गाड़ू नहीं का, हम बहिन के यहाँ काव चला गएन कि तोहरे मारे खुशी कमात नाई रहा, तू एकदम मुजक्क होइ गए रहो। हाँ? पनीर, पूड़ी, भात पियले हो हुर्री खुर्रा। यस हम्मी खम्मा लदेव कि हदियंग मारेव। हमसे कहा था वो जौन बसियावा खानवा धइ गए रहो, खाए ले रहा नहीं। अरे, ई तू बाँस आने गए रहो कि यह कुल थाह लगा हुआ है? ई कौन खुफिया जानकारी तुम्हें मिला कैसे? जैसे तू बसवा हेर के एक छवाई कना पनीर पूड़ी पियले हो, वैसे हम बसवा ना हेर के तहार थाह लगाए। बोलो अच्छा, बोलो, तो हम तोहरे मुँह से सुना चाहित है, कहाँ तू पनीर पूड़ी भात पियल के आए रहो? अरे हम कहूँ कुछ ना खाएन है, वो बसियावा खाए रहन। ए, तू दुआदत हो। लेके चली, लेके चली जे कहीं से तेरे लगे। ई बताओ, हाँ? हम ही नौवा ले का? तो ले लियो। गोलुआ का मम्मी तुहें लिलाए रही ना पनीर पुड़िया? अरे यार, तुहूँ गजब छोट छोट बात के उ करे लागत हू। मने अब ई बताओ कि जही केहू मेहरारू जइहें और छोड़ के जे लौटत रही और कौनो गौंवा के अपने गाँव गढ़ी मेहरारू हित व्यवहारी मिल जइहें और कहिहें, "ए भैया, तोहरे दुल्हन ना ही आज हमरे यहाँ खाए लियो," तो खाए लियो तो कौन बगद होइ जात है यार? टोला मोहल्ला बना का करे है आखिर? पड़ोसी कौने काम का हुआ था? हम नाई जानत रहन, चुपचाप गएन खाए लिहन। अरे तू चुपचाप पियले गाँड़ बहा पूरा गाँव जाना। अच्छा एक बात बताओ, कमन खूबी ओकरे गोलुआ मम्मी माए हो? अरे अब सुंदर तो है ये ही। अब तोहरे कहे के नाते तो इतना नाई कह देबा कि कत्थू लायक नाई ही। ओ देखो या ना, कैसे यानी के डर नाई लागत हमरे समन में ओका बखाना था। अरे तू पूछी हो तब बताएन, अब सुंदर सुंदर नाई कह जाई। मने हम तोहे सुंदरे लागे, कत्ती कट्टी ब्लाउज पहने रही थे, गटई मार हरदम भरी भरी बाँह, चूड़ी टीका लम्बा लगाए, बार रंगे, और गोड़े में से हरदम हमरे क्रॉक निकरे नाई पावत है, देखा तो क्रॉक चप्पल पहने रही थे हरदम। कट्टी ब्लाउज पहन के हम हीरोइन बनी थे कि पूरा हाथ वाथ दिखाए, तू खुश रहो यार, वह दीदा ना छौंको, तोहरो मेहरारू केहू से कम ना लागे। तो कहाँ तू केहू से कम हिउ? हम तो नाई कही था, हम तो चाहित तू ऐसे बनी ठनी बढ़िया सुंदर हीरोइन का रहो। लेकिन हम तो नाई चाहित है, हम नाई चाहित है कि तू हीरो बन के रहो। ये गोड़े में से जूता बिहान से निकल जा तोहरे, अब तू चप्पलों में ना चलो तू, अब तू खाली पैर चलो। हम तो तोहरे हीरोइन बनम नाई पाबंद लगाई था। तो हम तो लगाई था। तोहरे हमरे जमीन आसमान का फर्क है, का जान, हम बनी ठनी रही था खाली अपने मर्द के नाते, और तू बनत ठनो तो दूसरे के नाते। यार, ये हम अंगोछा अंगोछा धरे हई कमर मन घात गटई में लपेट के, तू हम बड़वा नहीं देखा था, ये कुल गंवारे के लक्षण हो जाई मेरा अंगोछा अंगोछा लटकाए ले यार। इतना साधारण सिंपल इंसान है, तोहरे नजर में हम हीरो बनी था। काहे? आ जौन जुतवा करिका पहिने हो, पियर पियर बद्धी बान्हे। यार, जुतवा पैंटिया कुल तू निकरवाइ लो, हम कती जंगिया पटरहवा सियाइ दो, वो पहिने रहा करी। और ना कि तो लुंगी उंगी मारे रही। यहू से ना खुश रहो तो कुर्ता धोती सियाइ दो। तू आजू से भी हम एको लड़के के बाप नाई बनन जमाने है, हम तू साथ बूढ़ बनाइ दो। और पहले तो ई मोछ मुड़ाओ तू। हम जान गए तू अनिल कपूर बने के कोशिश करत हो, भेजत हो फोटो वोटो खींच के सेल्फी। तब तो हमार पारा हाई है कि हमें नैहरे भेजे बाद ये इतना खुश कैसा है। जैसा पहुंचन कहा था, अभी 7 रोज रहती, का करे चली आई। पूछता हूँ दाल में काला है, ये चोरऊ छिपावत हो। नहीं तो दूसरे के मर्दे रहत है, खुश हो जाता कि चलो 2 रोज में हमार मेहरारू आए के जिम्मेदारी समझती, बाप महतारी मर गया है, कितनी जिम्मेदार मेहरारू पा है। तुहें तो खुश हो जाए करा कि हाँ, आई गए, नीक करियो। ओ, हम तो तहार नेकी सोची थे कि चलो हमार मेहरारू टहर घूम आए, मूड फ्रेश हो जाए। नहीं, नहीं, तू हमार नेकी ना समझो, तोहरे नेकी में चोर बसा है। तू चलो तो, तू चलो, हम तड़प तड़प ऐसे मरी जाब, अफनाए के रात भर हमरी नींद ना आई, है कुल हम सोचब। चलो यही लगा रे, चलो उनके दखिनहा के यहाँ, दखिनहा के यहाँ चलो, चलो पुछाई, सारी बात हमें दखिनहा बताई है। मने कहो नास भय, तोहरे अकिल बुद्धि नाई है, मने कौने इंसान माटी थोथक माऊ हो तू, नास भय बैलऊ। ये यार, तू कितना उल्टा सीधा बोलत हो। यार, यार करे, हम बताई देते, तहार यार हुआ गोलू मम्मी हुआ, हम नाई हुई। मने जात के तू जेठ लागो, भाई लागो, गयो है नाला छुई दियो है, कहत ये मग्गा के पानी लाला, नल धोएन है, टटिया लोटा तू बोरिया रहे हो ना उनके बल्टियम, तू लाइनिये मारे गए रहे हो, एक ठुस पेट नाई भरा, दूसरो पटाव कोशिश करे हो, हमें कुल पता है। तो एकदम से लागत है एकदम छुछुआते रहे हो, तब जानबूझ के अपने घरा ना पनिया भर के देखत हो कि लागे भाई हो, तू जेठ रहे हो, चला गए हल्ला बसे पानी भरे उनके नल के लगे, और तो उनसे बोली बतुआ लियो है दुई टुक। हम कुछ ना उनसे बोले बतुआने, पनिया लेके हमसे भग्यान। अरे मने कैसे जानी, मन ही हमसे बताई है, जानो कि ना, यो कहीं है देखो कउस कहो ना, और जो तो गोलुआ के मम्मी से चुगली करो कि दखिनहा हमरे मेहरारू बताई दी है, तो हम मोछिया के एक ठो सही बीन लेब, तोहरे भवैया बरवा हम बीन लेब, हम तोहरे कुल जगहिया बरवा बीन लेब, घबराओ ना। मोछिया मुड़ो बरवा भवैया छोड़ के कुल जगहिया बीन लो तो अच्छा है, हमहू कचाएगा ही। मने हम तो कही थे कि वह मेहरारू इतना संसारों में ना मेहरारू नहीं कि कम से कम सच्चाई बताए, दूसर के होती खुश हो जाती है, हम लाइन मारत है। अरे हम केका लाइन मारी थे? चलो, चलो पूछो, चलो। उन्हीं अपने कही हैं कि का भय बड़े जने, का भय पेटा माम, ऐसे बोलबे करेंगी। तो हम कहन कि हमरे बनाई ही गई बहनी औरे, उनके बहन के गोड़ टूटा है और हमार पेट खराब है, खाना धइ के गई वो खा लिया ना। अच्छा, तू ही कहो है कि गोलुआ मम्मी पूड़ी बनाए रही, पनीर है, वो का बोला भात। ए, हाँ, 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 हाँ। अरे यार, तो जेकरे अंदर सच्चाई रही तही तो कही, कोनो चोरी तो खाए ना रहन। हाँ, हाँ, हम ही कहे रहन उनसे इतना। अब का करे जाती हूँ, पूछ पूछोगल करावे। राय तो ही फाइनल हो गया, याद आएगा। हाँ, इतना कह दिया ना, तो इतना काम का है। आज हमरे मना मा दिला मा चोरिए हो, तो हम सही बात कही। सीधा ऐसा ना कह दी कि मेहरारू बसिया खनवा खाए लिया ना, पेटवा खराब हो गए। अब तू ही दिमाग लगाओ, का करे हम कहे जाए कि गोलू मम्मी पनीर खवाई। अरे तू चलो, तू जानत रहा होबो कि दखिनहा हो यथा लगाई है, तो काहे नन से कह दी इतना। आवत हो कि ना हमरे पिछवा? नहीं तो उसे चला जात है। नरक करी है आज ये। चला काहे ना जात है, चलो आई था। हाय रे बपई, ये हमरे घर कोरिया कहाँ आवत ही अपने मर्द के लइके? आ दादा ये फंसाई हमहू का। लागत है पूछ पुछौल करवा नाते लावत ही। हाँ, एक थरिया खा ले, पचिटा बात ना पचा नाको कहन। दादा ही रे भाई, हमरे जू का आफत। हमरे तो एक जने हमें खड़े फूंक दी है कि तार उंगली चुंगली का आदत ना छूटत है। दादा आवत ही हैं, लिहे लपकल। अब इनके दू जने कोनो विषय ही शांत कराई दीन, मामला हमरे मर्दे तक ना पहुंचत। गजब हम अपने जू का नरक कैले नाको इनसे बताएन। अरे दादा हो, अब हमहू कोनो ऐसन दिमाग लगावे पड़ी कि मामला यहीं शांत हो जाए। का भा बहन जी? का भनाई? अच्छा ही बताओ दखिनहा कि अच्छा ना ये गोलुआ मम्मी के यहाँ पूड़ी पनीर और भात पियले रहे? अरे दादा हो, हंसी लागत है सुनी के। अरे हम वो बड़ी बहन जी आपसे मजाक करे रहा। कौन? अरे यह मेरे का मजाक करा जात है। अरे वो जेठ भाई, आप एक परे जेठानी भाई हो, तो तनिक मजाक होइगा तो का है? जैसे देवर भौजाई मजाक होत है तो वैसा है, तो कुल मिला कुल पदा है, तनिक बस बड़ा बड़कवा। हमारा हंसिया रुकता है ना ये। इतने मजाक के कहाँ, इतना दूर तक पहुँचाई दियो। देखियो, वो मजाक करे नहीं और तू जाके मारी पिछवाड़े पे एक लात, हमरे भर मुँह माटी खाई लिहन। अरे तनी धीरे बोलो, बेइज्जती करत हो। कोनो जरूरी है कि हम तुम्हें मारी था तो राज भरे में बांटो? हैं? भली भाई, ये हमें का मजाक नहीं करे के चाही। अच्छा, अब हम नहीं जानत रहन, अब आपसे तो ये हमें का मजाक नहीं करब बहन जी, काहे से सही सही जान जाती हूँ। चलो हो। आओ, देखियो दूध के दूध पानी पानी होई गए। अच्छा सुनो ई, तू हलनिया कहीं जाओ, बसवा वसवा मांग लियो गोलुआ मम्मी की, हाँ, और हम चली थे घरे। ठीक है। अरे मोरी मैया हो, जान छूटा, बहुत बढ़िया बुद्धि लगाएन रे दादा। अरे मोरी मैया रे मैया, तो फिर से आई गए। क्या हुआ बड़े जने? अरे ऊ कही थे दखिनहा कि भाई हुलागो, कोनो बात ना है, बोले बतुआए में ना है कोनो ऊ रहा था बुराई। बहुत बहुत तहार धन्यवाद जौन हमार जान बचाए दिहू। अरे बड़े जने ना जानते, हम खुदे डेरानी रहन। हमरे सलोनियो बप्पा सुनते तो हमें खड़े फूंक देता। कहते मने चुंगली चौपाटी में तू का करे बाझे जाइलू, तहार आदत नाई छूटी। राम दे कानो कान कहू गंगा उठाई ली बड़े जने। हम दादा चुंगली चौपाटी से बहुत दूर रही था, लेकिन हमरे जौन एक जने हैं सलोनियो बप्पा, वो हमें चुंगलहिए जाना। अरे नाई, कही तो ऐसन बात कही कि वहीं उनके गुस्सा तुरंते शांत होई गए। नाई तो वह शांत वांत होए वाली में कि नाई, उनके शनि देवता सवार होई जाना, काली माई। हाय ये बड़े जने, हम अपना बचे कत्ती अपना दिमागवा लगाए ना। चलो ठीक है, तू अपना बचे कत्ती दिमागवा लगाए तो तू बच गई, हमहू बच गए। हाँ बड़े जने। जाई बाबू हेर दी बांस वांस। अरे हाँ, कैसो मामला शांत भय। हाँ, जूमा जू हमरो बैठा। वही दादा, अब हम ये हमेर के चुंगली चौपाटी में नाई पर अब अपने का कंट्रोल में राखा। जाई दादा, काम धाम देखी अपन, जान छूटा, नाई तो आज जौन मेर जान बढ़ाई उठत। हाँ दादा, इतना अगियार उधर मेहरारू आई है। हे, हऊ पेड़वा का लंगिया खुरखुंडिया का अपने मेहररुआ से लड़त। ये मोरी मैया, लागत है खुरखुंडिया अपने मेहररुआ मारत है का? जाई था अपने छत से मजा लिया।